करिया करिया देखा, हाँ, साफ आ गया। साफ आया। चालू कर देना। फिर हम चालू करे रहे। हम चालू करे ही। देखी। बंद कइ के चालू करे, देख ले। चला। चला। करिया करिया जैसे लागत आ, रुका। तो भैया, या बेरन चलते छीटे, अब हमार धान लागे छटासट। हमार बहिनिया आई हैं, अब लगा के धर दई हैं। चली छीट दी। बड़ा गर्मी है, घाम खुल गया है, पसीने छूट जाता है। तब से आई ना दोपहर का बोला था? सवेरे सवेरे खेता बनावा, बहन की आवत यहाँ बेरन लइके पागल है। कानी का करत रही? कैसे बेरनिया छीटता, खोल खोल देता। पागल होता है, तेज चिल्ला जाता है। दोनों से सुन जाए। हाँ, आई गई कंजनी। रखा राजे का मोबाइल वोबाइल बंद करा, चलो ऊपर। लगाओ फिर चला। का करत रहू अब तक? घर आ रहे ना और का कर दो? भैया, धान लगाए के हम आइ गएन भैया, अब सबेर होइगा, घरे पहुँच गएन। का बोलत हैं, बहुत दुखात है करिहैया वरिहैया, गोड़वा ओड़वा कल्लवा वल्लवा सब पिरात है भैया। धान लगाउब आसान बात नाय ना भैया, कमरियो पिराती है, सब अंग अंग दुखात है भैया। अइसन नाय ना भैया, मेहनत करा जात है किसान, तभे फल पावत है। सबका लागत है किसान है, खेती कइले हैं, खूब खात पियत है आराम से, लेकिन ओमन रात दिन जे मरत है, ओसे जा पूछा भैया। चला भैया, लागत हम बीमारो होइ जाब। आपका मिलत है नेक्स्ट वीडियो में। जौन गलती भवे क्षमा कइ दा भाई साहब। हमरे पास अबे भैया कुछ है ना वीडियो बनावे, तबो हम बनाई थी, जो हमरे लगे टैलेंटो ना है ना भैया।